सब्जी ले ला सब्जी। अ चाची, सब्जी ले ला सब्जी। हे जीजी, देखत ही बुढ़वा चाची चाची कहत है। दहिजरा क पुतहु, हमें चाची चाची कहत है, तोहार चाची लागित है, बूढ़ गत होइ गए है। अब की दहिजरा क पुतहु चाची वाची कहे तो पकड़ उपछिन डारब। ओ बहन जी, सब्जी ले ला सब्जी। यही मेर का हो ना। तहार सब्जिया कुल कै कै रुपया किलो है? आलू 20 रुपया किलो, बैगन 40 रुपया किलो, गोभी 50 रुपया किलो, प्याज 40 रुपया किलो, बताओ का चाही? जिज्जी, सब्जिया बहुत महंगा देते, सरैया बजरिया में यहाँ आलूया 10 रुपया किलो रहा। सब्जी खरीदे को तो खरीदो, हमारा टाइम ना वेस्ट करो। ग्राहक का ई मेर भड़कावा जाता है, थोड़ा सभ्यता से बोलो। चलो जिज्जी भागो, ई सही दाम में सब्जी उब्जी ना देते रही, ना लेंगे। तोरे ठीक ठाक के दाम में दियो भैया, अब रोड पर हो तो ये खरीदा जाई, घर के बगली हो। अरे 2-4 रुपया कम दे दियो, कसम नाई खाए हन। 2-4 रुपया में का हुई, 10-15 रुपया कम करो। अतना कम के हम ना दे पाइब, चाहे लियो चाहे ना लियो। जाई तब सरैया बाजार में आइए, तोरे यहाँ ना लेब, आज बीफे बाजार हइयो है। अरे जा ले लियो, हमसे कम दाम में कोई ना देहे। चलो जीजी, चलो भागा जाए। जीजी, आज सुबेरे निकल गए हैं, होई गए बहुत ठंडी, अब चलो घरे। हाँ बहनी, ठंडी तो होइन गए। जीजी, कुछ गाना सुनाई दो, रस्ता बीत जाई। हथवा में लिहे अलपिनिया, बलमा हमरे राखे मलिनिया। हथवा में लिहे अलपिनिया, बलमा हमरे राखे मलिनिया। मायके में होती त मम्मी से कहती, मायके में होती त मम्मी से कहती। ससुरे में सास मलकिनिया, हमार राजा राखे मलिनिया। हथवा में लिहे अलपिनिया, हमार राजा राखे मलिनिया।